और बतावा बनवारी के माई, सब बढ़िया बा? अब बढ़िया बा बहिनी, जौने बीत बिताए जाए। अब बहिनी जैसे भगवान पार कइ दे, उहे भले बा। त का होइ गे बनवारी के माई, काहे गटइया दबाई के बोलतिया है? अब तो बहिनी तहार पतोहिया आई गए, बना बनावा खाए के मिलत बा, नीक नीक बढ़िया बढ़िया आइटम पे आइटम बनाए बनाए देती होए, खाती होबू मजे से, हाथ गोड़ मीजत होए, कपड़ा लत्ता धोवती होए, तेल बुकवा करती होए, हाँ, बार सार झाड़ दियत होए, बानी दियत होए, तेल वेल मीज के। अनी देह मोट कुल करत होए पतोहिया तहार। अब तुहे कवन टेंशन बा? बुकावा ना, तू तो काबू पटन लगावती होए। आजकल का पतोह दुई रोटी बनाई के सुतारे दई दे, उहे बहुत बा बहिनी। के कहे तेल फुलेल करे का? सेवा पाती तो गए चूल्ही भार मा। आ काहे हो बहिनी, सुने है तहार पतोहिया बड़ी नीक बाटे, टोलवा भरे में बखान हुअत है। अरे बहिनी, खाली वही सुनरइया में नीक हई, उहे थूथुन देखिला वनके, उज्जर उज्जर। और फैशन देखिला, फैशन त एकदम हाही फाही बाय। सहूर, सहूर एक पैसा का नाय ना, कि एक्को पैसा का सहूर हुए बहिनी। अम्मा, ये अम्मा, चला खाई ले, चली परसी। जैसे केहू से बोले बतिलाए लागब, तैसे आए के फाट परी है। मुँह कई बोल अपाड़ के है, मुँह कई बोल। खानावा, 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 बज्जर पड़े तोहरे खानावा। यही दुनिया हाहा परा बाटे, डकैती परी बाटे। अरे अम्मा, 11-12 बजे वाली बाटे, चल तू खाई पी लेतू तो हमहू आपन छुट्टी पाई जाइत, खाई पी लेइत। यही दुनिया तोरे हाहा परी है, अबहीं कम मोटानी हऊ। जा तू न खाई ले चार थरिया, खाए के बैठा, हम अबहीं ना खाबे। अरे बनवारी के माई, खाए पिए का टाइम तो भई नहीं बाटे, जा खाई ले दुई कवर, पतोहियो खाई पी ले, आपन फुर्सत पाई जाए। अरे बहिनी, जान तू सबेरवा से भूखे बैठी है, ऐसे उपवास ही। दू थरिया बैठ के दाब दिया थी बहिनी, हाँ, धमक दिया थी, तब बैठी है। कहिया सेहत मनाए बनी बा बिना खाए पिए। हाँ? आही रे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा। उहे एक जग चाह और चार पैकेट उहे पाव रोटी खाए रहेन है। बासी खाना एको बचा ही नाहीं रहा काली रात में कि खाई लिए हुई। अजनी कहा के सुबह उठ के खाई लेबै हम दू थरिया। हाँ, हाँ, कहाँ तू खाए के पावत हू हमरे घरे? बिना खाए मोटाई के तंदूरा भय हऊ। गौने आयु है, हे ऐसे रहू है, लपची अस, तिर रही, तिर रही। आ छवे महीना खाए खाए तमूरा होई है। गौने पर खाइन के नाय पावत यहाँ वही। उखरी परा बूढ़ा, खा चाहे मरा। अरे खान ले 12 बजे ले घर दुआरिया दियत है, जौन खाब पियब ना। अपना तो गाँव भरे में घूम घूम केहू किहाँ चाह पी लेइहैं, केहू किहाँ नमकीन खाई लेइहैं, केहू किहाँ कचालू भुट्टा खाई लेइहैं, केहू किहाँ घुघरी उघरी चबाई लेइहैं। आपन तमूरा भरे रहत है, आ पतोह खाए चाहे उखरी परे। इनसे कौन मतलब बा? नहके हम बलवहिन चली आइन बहिनी, बुढ़िया टुढ़िया का। अब बहिनी बलावे ना आउब हम, जब आँती कलकलाए तो अपने बलइहैं। ला आ मोटकी खबवा खाए ले दुई कवर। तो बहिनी यही गर्मी में खाना बनावत बनावत तो ऐसे हालत खराब भय बा, ऊपर से बुढ़ंचा बैठ के तेरा कानून बतावत ही। चला खाई बहिनी हम खाई लेबे, अब खाए वाए के बहिनी कूलर चालू कइके चलत हई वलारब, बूढ़ा खाए चाहे बैठ के बतलाए। अरे तो बनवारी के माई जाए के दुई कवर खाई लिया करा तू का, अब तोरे मारा बेचारी हो बैठी रहे। 12 बजे ले ना, तू तो काबू 14 बजे ले बैठी रहे। अब चार थरिया मसक के बैठी है वो। अरे खाए पिए रे बहिनी, खाए पिए के उमर समय हुअत है। अबहीं न खइहैं तब कहिया खइहैं? अबहीं बहिनी जवन खाए पी ले तवन पच जात बा, तो खाए पिए दे। अब हमें तुम्हें दिया खिला, अपने सब एक दाँव खाई लेई, फिर दिन भर के छुट्टी। संझक न मिले तब्बो काम चली जात है। अरे बहिनी, खाए का ना कहा, हम खाए पिए में ताला कुंजी नाय लगाए है, लेकिन इनके मोटको का छीना भरे नाय आवत। हरदम गुबुर गुबुर मुँह चलत रहत है, कुचुर कुचुर कुछ नाय कुछ खातिर रहत ही चौबीसों घंटा। अरे पाँव तो ईटा पाथर खाए जा रहे, तू का जानती हो बहिनी? अरे तो बनवारी के माई खाए दिया, तू तो ओकरे बेचारी के पाछा पड़ी गए हो। बड़ा बेचारी बेचारी करती है, बड़ा तुम्हें फिकिर बाटे हमरे पतोहिया के। अपने पतोहिया के सीधा पानी नाप नाप दिया तू तब नाय कहती हूँ। हाँ? दूसरे का बड़ी जल्दी ज्ञान दिए चली आयु। अब आपन सहूर नाय देखती है। हम तो कहियो अपने पतोह ताई ताला कुंजी नाय लगाएन, और न सीधा पानी कहियो नाप के दिए गएन, न कराही बटली झाँके गएन, का बनवती हैं, का चनवती हैं। अपने मन के बनावे और खाए। चाहे 10 दाईं खाए, चाहे 15 दाईं खाए। और तुमका तो देखी तो हरदम रसोइया में ताला कुंजी तोरे मारा रहत है। हाँ, आटा नाप के द्या, चाउर नाप के द्या, दाल नाप के द्या, आलू पियाज गिनती कई के द्या। अरे बहिनी, जब तू नून नाप के दिया थू तो और कुल बतिये दूसर बा। जा पहिले आपन सहूर ठीक करा तो हमका ज्ञान दे आऊ। हे बनवारी के माई, तुहूँ अपनी ऐसी तैसी में जा और तहार पतोहिया अपनी ऐसी तैसी में जाए, चाहे खा चाहे नौजे से ना खा, हमार का लागत बा? हाँ, नाही तो नाके तोहरे लगे आयन, जात है अपने घरे, अब कहियो देखाए ना परब तोहरे दुआरी। आ जा बहिनी, आऊ चाहे नौजे से ना आऊ, सही बात बोले ऐसे सबके मिर्चा लागत है। भतार काटव नाही तो अपने घर के नाई देखती, दूसरे घरे बहुत दोहर दौड़े आवत ही ताका झांकी करे। अपने पतोहू के पैसा में कदर नाई करती, आ रही हमका ज्ञान बांटे। जा, बहुत टुनुक के जाती है, आऊ चाहे नौजे से ना आऊ, हम बलवाहू ना जाब। का तू नहीं अबू तो के हमरे हइये ना बतलाए की ताई। आ फूंका पराई जाए, बोलत बोलत गटई झुराई गए। आ सुलगई जाए कुल, उहे एक कुल्ला बहिनी सुबेरे चाय पी ले रहन, आखिर केतना देर तक चले? 11-12 बजे का टेम ही होती बाटे, भूख ही न लागे भला। देखा इहे मोटकी के, अपना खाए पी के टन्न होई गबा, हमें पूछती नाय ना कि अम्मा खाबू कि ना खाबू। आ का करे पूछिहैं, आपन कूड़ा फुल्ले होई गे हुए, छीहा भरि गे हुए, अब का करे पूछिहैं? अम्मा जैसे कुला हहराए ले, ते सोवती होइहैं गोड़ पसारे। बुढ़िया खाए और चाहे उखरि परे। एक दाँव पूछ के चली गई और दोबारा देखाए नाय पारी कि चली बुढ़िया को बलाई ली, आए के दुई कौर खाई ले बुढ़िया। आ अपना खाए के पसरी होइहैं, कूलर चलाए के दोनों टांग फैलाए के फुफुआती होइहैं। बुढ़िया खाए और चाहे झुराए। मोटकी, ए मोटकी, अरे मरि गयू मोटकाओ, उछिन्न होइ गऊ। ए मोटकी, मोटकी, देखत यहाँ बहिनी, कब से गोहरावत है, जैसे लागत बा काने में ठोठी डाल है यहाँ मोटकाओ, उनका सुनाते नाई ना। कि तो सुनाई अब्बै नीक नीक, त भले अब्बै नाचत की अइहैं। मोटकी, ए मोटकी हथिया। का बा अम्मा, बलाई हुए का? हमें लाग जैसे गोहरावत रही हूँ। नाही, हम कहाँ गोहरावत हई मोटका, गउँवा वाले चिल्लात हैं। धत तेरे की, हम तो कही अम्मा गोहरावत हैं। आ झूठे नींद खराब कइके उठ के आएन। आही रे मोरी मैया, देखा मोटकी के, ई तो लौटि जाति बा। अरे हे मोटका हे, लौटि आवा, सुनि ल तिनची। चुप रहती हूँ बूढ़ा, बिजुली बा जाई सोई ले आई ना, बे बिजुली चली जाए तो सोहू के न मिले। अरे मोटका, अपना खाई लियो चार थरिया, चला मस्त होई के सोवा, हमहू का खा पानी मिले कि नाहीं? खाना? हाँ मोटका, खाना। अपना तो खाए वाए के टन्न भए हऊ, हमहू के देबो खाबू अब कि नाहीं? 12-1 बजे वाली बा, हमरो भूख पियास लागत है कि नाहीं? कि तोहरे न भूख लागत है मोटका? कहो अम्मा, अबहीं 10 मिनट नाहीं होत बा, पूछ के गयन है कि नाहीं गयन है? अहन चला अम्मा खाए ला, त कहू अबहीं ना खाबे, अबहीं सबेर बाय। और 10 मिनट में तोरे खखोरिया पड़ गए, दियरी होए लग। देखियो बहिनी, केतना छछंद आवत है बूढ़ा के। यनकर नखरा तो भगवानो न झेली पइहैं। हम कौने खेत के मुरई हुई? अब बैठी का बा बूढ़ा, उठ के चल तू नाहीं हाथ गोड़ धोवा। चला परस देई खाना। ए बड़की जीजी, बूढ़ा के खवाऊ पियाऊ बाद में, पहिले चला बगिया। बगिया? आ यही दुपहरिया में का करे बगिया जाई रे लड़की? हाँ, तो हम जात हई, जात हई दशहरिया मकई का झउआ आम तूरी लाऊ, काहे से हमका बनावे के बा अचार। और गलका, अब बाद में ई ना कहो कि लड़की तूर लाई, हमका नाई बताइस। का कहू जुल्फा हो, अमा तूरी लउआ के झउआ? हमरे गए बिना जब एक्को आमा वहाँ से तूरियो, तो भरवंशी बिगाड़ दिया, तारे का जानी रही हो। दशहरिया मका एक्को आमा छुओ ना एक्को जनी। काहे ना छुअब हमरे सब जिज्जी, और काहे ना छुअब? का कुल तोहरे हुए, हमरे सबके हिस्से नाई ना। आहा, अच्छा, त तुहू आए हऊ। एकरे माने दुनो जनी साथ भर के चली है हुआं से। संगठन बनाए के बढ़िया। कौन संगठन? और काहे ना संगठन बनाए के चली? का तोहरी के ना सबसे बाझत की चली झगड़ा लड़ाई करत हमरे सब? तू सोचत जैसे हमारे नाई के उस पटत, वैसे उन्होंने के ना पटाए। नहीं, नहीं, हमार ना पटत रहा दे पटावे का। तोहरे सब आपन आपन पटाए रहा, गौवा भरिया का। हमसे भले ना पटरी खाए, लेकिन टोलवा भरे में जौन माई लोग हैं, वनसे तोहरे सबके जरूरे पटरी खाए। ए जीजी, ज्यादा घुमावा फिरावा ना, जानी कि नाहीं? हियाँ हम तुमसे बहस करे ना आया है। हमरे सब लग्गा झउआ लइ लइ जात है आम तूरे। चलि के तुहू बटाई दा आपन हिस्सा। ना तो ई ना कहो कि हम ना आए पाएन, उन्हें तूरी लेही। अब देखा है ना भतार काटिन के, इनके दुनो जनी तो मालकिन भए हैं। कैसे मालकिन? का तू ही अकेले अमवा खाई जानत हो? इतना पेड़ पाड़ा लाग बा, सबकै हुए। हिस्सा बटि गवा बा तो वोका कौन मतलब बा? अरे माई पेड़ आई तो तू ही कुले आम खाबू। काहे? जौन तोहरे दुअरवा पर बाटे, झूरा तो लगा बा अमवा। हमहू कहियो गए रहन एक्कौ आम मांगे, तो दिहू एक्कै आम? तो तू नाई दिहे रहू है, तो का हमरी ओरिया आ हऊ मांगे? हाँ, तो हमरी वारी नीक नीक पेड़ नाई ना, निक्का निक्का कुल पेड़ तोहरे वारी पड़ गवा। दशहरिवा और चौसहवा, यवा, सनुरहवा। हाँ, दखिनाही सही कहती है। जितना बढ़िया बढ़िया आम रहा, जौन नीक नीक आम फरत रहा, ओका अपना ले लिही। हमरे सबका उहे खाद गोबर वाला दिहे हैं, यह काहे करम लायक नाई होता। ये देखा ललका, हमसे बहुत ज्यादा लड़ा ना, जानी कि नहीं? वही बूढ़ो जिंदा है और बुढ़उओ जिंदा है। पूछ ले नहीं सबसे, करे पेड़वा पड़ा बा है। हिस्सा बटे से का हुआ था? हिस्सा घरे दुआरे का बटा था, जर जमीन का बटा था, खेते बाड़ी का बटा था, कि हुआँ बगिया बीरो पेड़े पाड़े का बटा था? हाँ, दखिनाही सही कहा था, इतना ढेर का आम फरा बाटे, का नहीं मोटका अकेले खाइए? हमरे सब ना खाए जाने तो। हमरे सबके गदहरन के मुँह नाई ना आम खाए खातिर। ए दिया खाए, ना कह फिर रहा होता है। हमरे सबके लड़के बच्चा ना है, खाली तोहरे सब खाए जाना थे। खाली तोहरे मुँह बाटे, तूहे खाए जाना थे कुल। हम जाते ही आज दुई झउआ आम तूरब, अचार बनाउब, मुरब्बा बनाउब, गलका बनाउब, देखित के रोका थे। अगर दशहरिया मक्का एक्कौ आम तूरियो, तो मारा तार खोपड़ी फाट जाए, ललको भतार काटो। ये मोटका, तुमसे कमजोरी ना है, तू मरबो तो का हम छोड़ब, हम देखब, हम न मारी पाउब? इना देखब जेठानी हुआ का हुआ का नाई। वो देखा यहाँ के जुल्फा हो का हिस्सा बटावे यहाँ है। कौन हिस्सा, कौन हिस्सा रे जुल्फा ही टिर्राही? आउ तूरी और काम उठा उठा वही पड़ के छितराई जाबू। अपन भतार काटो अपने के धरन का हमेशा पठाए रहा थो, ईटा गुम्मा और घुच्ची डंडा लइके। मारा थे कुल हमारा मुँह झोर झोर नाश कई डारा थे। तो हम पठाई था, काहे ना जाई है, तोहरा ही ना आई ना। हमार सबका के दारा ना खाए के पावे। अरे हिस्सा ना आई ना, हमारा सबका हिस्सा आई बाटे। जा खाई आज तूरा बचा अचार बनाउब। चला ललका जीजी, तू ही पूछा पछोरा आऊ, हम तो मन यहाँ करत रहन है कि चला चुपकन तूर लाई के अब बनाई लेवा जाए अचार अचार, गलका वलका। लेकिन जौन हुए तौन देखा जाए। लेकिन तोरे ईमानदारी छाए रही है, कहूँ नाही चला पूछ ले आई। बड़की जिज्जी का बलाए लाई। बड़की जिज्जी पिछवाड़ा से बात करत हैं। ओ देखा हो, सूप बोला, सूप बोला, चलनियो बोला। जकरा 72 ठू छेद। ना नंदी के बियाहे में एक्को चवन्नी दी, ना देवरे के बियाहे में एक्को चवन्नी दी। हाँ, हाँ, हिस्सा बतावे भतार काटो। लेह दे होई चाहे ना लेह दे होई, का हमार हिस्सा कहूँ चला जाए? हाँ, तू तो बड़ी चंटी हऊ, बहुत होशियार गिनावत हू। ना एक्को चवन्नी खर्च भय, ना केहू के ले, ना केहू के दे, ना शादी, ना बियाहे, ना उठैया, ना बियैया, खाली हिस्सा बटावे खातिर हऊ। हिस्सा पूरा पूरा बटावे के चाही। ई कुल बूढ़ा बूढ़ा का कमी बा। अरे दोनों प्राणी की जाति हुआ तो बूढ़ा ही। बैठे बैठे यहीं गुटुर गुटुर सुनत यहाँ और कुछ बोलत ना यहाँ। आखिर जब से अलगा बाटी कराए हो तीनों जनी का, तो हमहिन तो तोहार देखभाल, खवाउब, पियाउब, पहिनाउब, ओढ़ाउब, दवा दारू कुल करती है। कहियो आई दुनो जनी में से एक्को जनी कि अम्मा तोहार का पिरात बा, का बथात बा, ना कहियो सुई दवाई के लइके गए हुए, ना कहियो मुँह करे हुए, ना कहियो कपड़ा लत्ता तोहार धोए उपछे हुए। और के हाँ तोहार, ना कहियो एक्को कवर खवाए दिए हुए बनाई के, कहियो एक्को बून चाह पियाए यहाँ जब से अलगे भए हैं। बोलती काहे ना, अब का घटक सुन्न बनी बैठी हऊ? तब बूढ़ा कह दी कि हमें नहीं कह मारा बा, तो हमरे सब काव करी? तो कहा था ना, हमारी ओर चला, हम बनाउब, खवाउब, अपन सेवा पाती करब, कपड़ा लत्ता धोउब, देह मूड़ करब। अरे काव जाए बूढ़ा, तोरा गदहरन के मारा न रहे पहिए। गंधौरा तहर गदहरे हैं कि देखिन के घिना लाग जाए, घिनाई जाइए। का तोहरे की एक पानी चाह पी है? तहर गदहरे बहुत नीक यहाँ मटके भैंसिया, देखी के झिनकुआ का। तो बगिया में कल्ला करा था, नाली वाली गड़ही वड़ही में पानी रहा था, सौंची लिया था कि टिब्बुल उब्बुल चल रहा था, ना तो ऐसे जंगिया पहिरे चला आवा था, ना हाथ धोवे ना गान, ना सौंचे वौंचे वैसे। आई के देखी तो पूरा घर ऐसे काड़ा था, हाँ, ऐसे बिछौना उछौना बोलना था, बैठा था, बड़ी खर्चाई वाली बनी हो। आहि रे मोरी मैया, कब देखे, कब देखे जुल्फाही भतार काटी, अरे बेटउआ का बिना सौंचे चला आए रहा। ओ देखा रुआ जाए, देखी तो रुआ जाए, कहियो ना सौंचे तो रुआ जाए, ऐसे चला आवत है। हाँ? ओ ललका जिज्जी एकदम उल्लुए हऊ, जौन बतकही ना करे का तौन बतकही करती हऊ। खड़ी होइके बतकही ना छाँटा, चला दुनो जनी अमवा हिलाए लाई। दू दू झउआ मन कहे अपन तूर तार के लइके आई है, मन कहे ना लइके आई है। हाँ, हिलावे चली हऊ, मार हिलावे वाली बनी हऊ। मार तोहार गोड़हरिया टूट टूटि जाए। का मत तूरी उता? काहे ना तूरब? हमार हिस्सा नाहीं ना, काहे ना तूरब? सबका हिस्सा बाटे, काहे ना तूरी हमरे सब, तूरब तो। कहो बूढ़ा, बहिर होई गए हऊ कि मुँह में जाबा दई के बैठी हऊ? तोहरे बकार नाहीं फूटत बा, तो सुन्न बनी बैठी हऊ। बताओ तो काहे ना भतार काटिन का? तो करम परा बा अमवा का हिस्सा बा, कुल अमवा हमरे हिस्सा में परा बा। कहाँ से ना आया है यहाँ हिलावे? अल्लम बता दे बूढ़ा दुनो जनी का, हमार खोपड़ी ना गरम करे। और जुल्फा हो भुअरा का, कहियो पूछू है हमका? चला अम्मा एक बूंद चाह पी ला, चला खाना पीना खाई ला, चला तुहे नहवाई धुवाई दियई। कहियो हमार लुगा लत्ता छाँटे धोए हऊ? फुटही आँखी नाय तकती हो धक्को जनी कहियो। आवाज आहो हिस्सा माँगे, जवन मड़ई पाए हो जाए वही में रहा, चाहे आम हिलावा चाहे जामुन। ओह घुघुट्टा हो, तोहरे बड़ा बात कहीं निकलत बा। पूछत रहन है कि कहाँ लेबू हिसवा, कवन कवन चाही, त कहू हाँ हमका उहे पच्छु वाली बगिया चाही, पूरब वाली हम ना लेबै। तब का पूरब वाली बगिया के पीछे पड़ी हो? जब मोटकी के हिस्सा में आए बा तो मोटकी आपन खाए, आपन पाए परे, जौन मन कहे तौन करे। जब कहत रहन लई लिया, लई लिया, त कही नाही हम ना लेबै। अब का हऊ ललचियाए? पाई मार के चली जायु, जवन पाए हऊ तोहरा सबही, जवन हिस्सा मिला बा, वही में जाए रहा आपन बेपरा है। बहुत आम खाए के शौक चर्रानी बा, अचार बनवे का, त मंगा ला मंडी से, खरीद ला दुकानी पे, अपनो खा, डगहरन का खवावा, और चाहे भले इनारे में डारा। आज के बाद हिस्सा माँगे ताई देखाए ना पड़ू दुनो जनी, बताई देती है। अरे जकरे हिस्सा में जवन जवन आए बा, तवन तवन आपन तूरा और खा। कम से कम मोटकी हमका खवावत पहिरावत तो बा, चाहे नीके करत हुए, चाहे बेकारे करत हुए। अरे वाह बूढ़ा वाह, एकदम मारू मन खुश कई दिहू। हम तो सोचत रहन बहिनी कि हमार बुढ़िया बहुत खुर्रहटी बा, मुला बहिनी हमार बुढ़िया बहुत नीकी बा। ए अम्मा, यहीं बैठी रहा 2 मिनट, अब्बे हम तोरे ताई कटहर के बढ़िया सब्जी चटकार के और पूरी छान के लावत है गरमा गरम। आई हम तब तक तोरे ताई पूरी उड़ी छान के लाई, तब तक तू आपन प्रवचन जारी रखा। हेन के सबका गरियावत बोलत रहबू, तो हमरो मना लाग रहे। अब्बे झट्टा पट में बने के लेके आई थे हम। हाँ?